नहीं, नहीं, घरा भरे में करे क्या? खाए तो तू बाटू अढ़ाइया, अढ़ाइया, के करे है? जौन काम रहबो करे मेहनत वाला, हमका कहवा करा। ओकरे बाद हम दोनों जने मिलके कर लेंगे। तो हम भगवती गाड़ू कम ना है। हम और बिगड़वा वही में। तो कम नहीं बैठा, तू और जात रहा था, गोड़ कह के। का हो? हाँ, अम्मा। ई का होत है दिन भर घाम में लीन जाए? अबहीं रच के आए हैं, जड़ात रहन, हम के थोड़ के घाम लाई ली। दिन बता दाड़ा में छोड़ा तो जो नहीं के पाए, बनवा बने के लौट गया, अब तो बैठे नहीं है, घाम नहीं ले। का करी, सब बने खिया के मान धो लेना, का करी? तो कोनो काम ना बा? कौन काम करी बतावा? सब टहले करे के पड़ा बा, गोबर काढ़े के बा, दुआर बहारे के बा, और बर्तन माज के तू बैठी आ दिन भर कमावनी ले। जड़ात रहा न, का करी रचिया, हमरो मनई के जीव बा। उठा जल्दी चला, टहल करा। हमेशा काम, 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 काज में कितना काम रहत है। का आई का सुझा? का हुआ अम्मी? दिन भर ये खुरियार बैठी रहबू। का करी, रच के माँ मूड़ पिरात है, कान निकाहे। मूड़ नहीं तो सारा देह पिरात है, तभी कौनो काम करे खोए, तनका दुनिया के नौटंकी बाढ़ी। जब देखा तनिन के काम, तनिन के काम, का जनी कितना तनिक काम करी थी। हम देखा ना 2 घंटा से बैठी है तू आके, ऐसे समय पास कई जात है, टहल कई जात है। जब दुख तकलीफ रहे मनई का करे बतावा? तो का कुछ ना भा है, तू है पखंडी, चल के सीधा करा, उठा टहल करा। अच्छा हम पखंड करे ही। और का? चला ठीक है, कौनो बात ना, ना जब तोहरे ऊपर परे ना तब तोसी पूछब कि हम पखंड का करे। करे? हमार तो आधी उम्र बीत गया, तोहार का बीते जाना बहिना, तू बैठी है, का दू जो जिया हो गया 1 घंटा से बैठ के तू। मतलब जे बुढ़ापा रहा ओका दुख तकलीफ हो, दुख तकलीफ हो, जे सयान रहा जवान हमरा सबका शरीर के, हमरा सबका तो नहीं धइले है बाटे हैजा बुखार। आ तो का हैजा बुखार धइले है बाटे? एकर मतलब तू मनावत हिया कि हमरे हैजा बुखार पकड़ ले। हाँ, मना दे, हम तो दर दर टहल कर रहे, तू कतौ हियाँ आके बैठत गया, कतौ हुआँ घमौनी लेत आई, कौनो धंधा आटे तोहार? जात ही, जब देखा तब लगाए रहत ही। अरे राम हो, अरे यहाँ पे डाला। का रे मंगलवा? का मम्मी? तू ओका काहे समझा ना लेता? के का? उहे जौन आए बा तोहार माई और के? आए हमार माई तुहिन तो हू। हम तोहार माई यही, ऊ तोहार माई है, जौन बड़काता तौन दू दिन बकाती बा, कतौ हुआँ घमौनी लेत या, कतौ हुआँ सिथौनी लेत या, दिन भर बैठे बैठे जूझ जियाए रहत है, उनका कायदे से समझाए जाए इज्जत से। नहीं फिर ठीक ना होए, अगर हम मार कर गए ना तो कहबे कि हम माई मारी कर गए। चलो ठीक है, समझा दे। हाँ, उनका इज्जत से समझा दे, कायदे से नहीं होई जाए। का तो? का बा? ई बतावा, माई केथा बरे भड़काया है? केथा खाम तोहरे माई के भड़काऊ? आ, का जनी कचकचात तो हाँ? तो उनका कचकचाए कार बार है, कचकचात रहा है ऐसे। का? तो काहे कचकचौबे करत हो तू? हम का उनका कहत ही, वो कचकचाए, वैसे ही कचकचाते रहत ही हमेशा। तो ओका देखा, बता देता ही, अब भाई उन्हीं के सब कुछ हटे, जौन जैसे कहा उसे करा, सीधी बात यह है। तोका देखात का आवा है? तोका देखात ना है ना, हम का ना करता ही? अब कहा तुम्हारे दिन भोलरी रहती, बैठी रहती है, घमौनी हुआ, घमौनी लेत रहती। नहीं, तू ही हमका देखे ओलरी बैठी। अब भाई तोका हम समझावे आई, मान ला, बहन करती यहाँ ऊपर झुरवा होत क्या? तोरे माई त लखा थे कि हम अटक के मर जाई, जीव दे दी। तोका बता देते एक दाना, तोका 100 दाना, ये बतावत आवत ही कि उन्हीं सबके इच्छा अनुसार सब काम करा बस। अच्छा, अगर मतलब तोहका रहा क्या है ये घर में तब? हाँ। ये बारे हम आए भाई, कुछ बना बनाए पाए बा। तोहार इरादा का है? तू हमका परेशान करे चाहता है का कुल घरों के साथे? हम तोहका परेशान ना करे चाहत ही। हमारे कहा के मतलब ई आटे कि महतारी बाप के कायम हम चलित है। और जौन वो कहा था, जैसे हम चलते, वैसे तू चला बस। ओका तो हम जानता ही, तू महतारी बाप के कहे हम चलत है। कब हमार कहा तू करे हा? जानित अच्छे से। क्या? बिना मतलब काम करबू, कच कच कच, वो खाद लावे का, कहिया दोना हो गया, उते मार हम ई सब सुने लागे। तो उनका हमेशा की ये कारबार आ, वो तो हमेशा हमका, जाने हम खुदे, हमार जीना हराम। कहा था दिन में कुछ ना कुछ करत रहत, काज कहे बोलबो ही करी। अरे तो हमको दुख तकलीफ हो जात, रच के आराम कैली, तो का उहो इनके सबके, जब तोका सबका दुख तकलीफ होत, पता चला कैसे होत है। तो बतावा, दवाई लाई, दवाई खा खा करा, लेकिन करत रहवा करा, बैठी जी रहवा करा। बैठी जी रहवा करा, अटक के मर जा, जीव दे दे, तोहार सबके कार कबो न चुके। चाहा तबो जीव कटकी रही है, ई ना करती, ऊ ना करती। कान्नी के के फोन आइ गई। हाँ, ई तो हमरे बाबू हैं, उठाई तो। हेलो। हेलो। नमस्ते बाबू। नमस्ते, नमस्ते। और भले हाँ? हाँ, भले ही बाबू, आप भले हैं? हाँ, हाँ, बहुत ठीक ठाक है। और बतावा, खेती बाड़ी का हाल चाल कैसे है? सब ठीक है बाबू, और बतावा, अम्मी हरे सब भले हैं? हाँ, सब भले हैं, ठीक ठाक है। तू बतावा, कैसे हैं? ठीक है बाबू, हम ठीक है। हाँ, काहे बहुत दबी आवाज में बोलत क्या? नहीं बाबू, कुछ ना है, कहाँ दबी आवाज है? अरे दबी आवाज नहीं, हमका लागत है कौनो तकलीफ, कौनो परेशानी होई, बतावा। नहीं बाबू, कुछ ना है, कौनो दिक्कत परेशानी ना है ना, का करबे तू जान के दिक्कत परेशानी। नहीं, नहीं, काहे न जानब हम, भला बतावा, का है, तोका जरूर कौनो दिक्कत, हमका खुल के बतावा। कुछ ना बाबू, ऐसन सब ठीक ठाक है, तू परेशान जिन हो जानता है। नहीं, हमका कुछ ऐसन लागत है कि तू दबे आवाज से बोलत है, तोका कुछ परेशानी है। बतावा। काहे रोवत है? चलो, ठीक है, फोन रखा तबे हम आवत है। तो का बात किया, तू हमसे खुल के काहे बताए ना बात किया? कुछ ना बाबू, आया जिन ना। ना, ठीक है, हम फोन रखा तबे। ठीक है, रखा। हाँ। कैसी आई करम रोवत गया तू? कौन करम रोवत ही? हियाँ खुरचा आया कि छुनुका बहावा आया, मोबाइल में बतलाए आए बाटू तू। कहाँ बतलात रहे हैं? अबे ये बतलात गया, देखा था मैं काल का घोटी करत गया, हाँ? केहू से तो ना बतलाने, कहाँ बतलात रहे हैं? वैसन लइके आई ही मोबाइल के बस। तोका कार करे खो तो तोरे निकुरा बहात है, हाँ? छुनु छुनु करत हो? कैसे हो तू? अबे खेत कच्चा है, तबो जुग परी रही है, पकाऊ न देई है गत के, का जनी के। ए बने धुन का आए है, सबेरे के आए है, अबे एको कूला खुर्च ना गवा। जब हमरे माई बाप हमसे ये सब खुर्चवा निरवा ना आनत का करी, जौन चीज ना करे कैसे करी? के भगे हम तोहर माई बाप के ना करवाए हैं। तबो इतना बहुत कह दी थी, जितना करे रही थी अम्मा उतने लगाए रहत हू तू। लगाए ना, सीधे बेटा पूरा खेत गोड़े के निरावे के बा। और सुबेरे के आए हैं, ये छुनुका बहावत बैठी हैं, टहल करे आए हैं। का हम ही नहीं घरा भरे में करे क्या? खाए के तू बाटू अढ़ाइया, अढ़ाइया, क्या करे आए? का बूढ़ बुढ़ापा तू सब खुर्चा निरावा घरे रो। हमरे जाना नाहीं बा खुर्चा बारे। आए बाटू खाए बारे तू सब ने बाहर ये रहे खा। और का कहते खुर्चा बारे हमका लखत बाटू। निकुरा जिन छिकर कह दे सीधे से, का पूरा खुर्च के आऊ। सास मातुन भले अहा? हाँ, भले। और सब ठीक ठाक है? सब ठीक है। अच्छा, कहाँ गए सब? केहू घर देखात नहीं ना? अब बैठा, आवत होइहैं, गोहरावे चलत ही। और बतावा, खेती बाड़ी का हाल चाल है? सब ठीक है। अच्छा, गेहूं बोआ उठा? नहीं, अब गेहूं बोआ ना बा, भारत छोड़ा बा, पाक ना बा। के बहुत गंभीरान है बोलत या, का बात है? गंभीरान का है, बहुत दिमाग टेंशन में रहत हमेशा। अरे तो बतावा, कौनो हमरे लायक टेंशन हो तो ओका दूर कर दी जाए, कौन दिक्कत है? अब का तोहका बताई, अब तो जब खोदा जाए तो उदारा जाबे करे। अरे तो है ये, कहाँ गए मेहमान, कहाँ गए? वहीं कतौ गा होइहैं। भैया मंगलवा, तोरे बुढ़ऊ आए हैं। अब हम कहे रच के जाई हाल चाल ले ली भाई का है। हाँ, ओके बिट्टी का हाल है, भले है? ए घरे मोलरी होइहैं। अरे और का लड़कियाँ हैं, का भए हुआ? अब भले है? हाँ, हाँ, भले है, बैठा, बैठा, बैठा। आओ। ओका तनी गोहराया, पानी वानी लेता हो तो आप बैठा फिर। हाँ। अच्छा, ठीक है, बुलाओ। हाँ, बुला लिया। और सब ठीक ठाक है ना? हाँ, सब ठीक ठाक है। खेती बाड़ी सब ठीक है, चला बढ़िया है। हम कह रहे कि जाई घूम टहर आई। अच्छा। हाँ, अब ढेर दिन होइ गया रहा, सोचे कि जाई सबसे मुलाकात होइ जाए उसे। और इसे बैठ, आवा, आवा। बाबू नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते बिटिया, बैठ। और बतावा का हाल चाल है? ठीक है बाबू, का परेशान होए लागे, चला आया इतनी दूर? नहीं, परेशानी वाली बातें रही तबे तो हम आए हैं। कुछ ना परेशानी वाली बात रही। आखिर ही बतावा हो, का कहा थे, हम फोन किहे, जब फोने में आए, रोवे लागी है, तो हम कहे सोचे लागे भाई कौनो बात होए तबे तो रोवत यहाँ। रोवत रहे? और का? केथा का? का बा, केथा रोवत रहो? देखा, डरा जिन कौनो चीज के, जौन हो साफ बतावा। कुछ ना बाबू। बैठ जा, पानी अम्मी, तो। ले आई। पानी पी लेबे, पानी की बात ना है ना। हमका बस ये इतना खराब लाग कि हम फोन में बात करत करत रोवे लागू। कुछ ना बाबू, ऐसे मया लाग जा, तोहरे सबका याद आवे लागत है। नहीं, ई बात तो नहीं ना, इस तो बहुत मया है कि मतलब आदमी रोवत नहीं, ये तो गलत। तू बतावा, कौनो बात हो तो। हमसे कौनो बातें ना बतावती का, काहे बिना रोवत रहू? बाबू, तू तो जानता है, अपने घरे ज्यादा काम वाम करत ना रहे। अब ये सब हमेशा सोचत हन कि 24 घंटा जौन है बरधवन किनारे नाधे रहत, कितना खटी, बतावा तू ही। कहो, ई बतावा, तू सब घरे में है, सब यही के ऊपर पूरा कारबार है। आई क्या है, तनी तो यार लायक है ये बात ही। अरे भाई, देखा, लायक काहे के ना, जौन घर कमवत पूरा करती है। ते छुनुक्का बहाक तोहका बोला है, तो तू इनके संते उबे करे। नहीं, हम ना आओ करिहे, ये घरा में नहीं रही है। हैं? अब तू का करत है? तू घूमत रहत है? कुछ ना है बाबू, ज्यादा कमोत ना है, बस जान 3-4 बिस्सा खेत रहत गोड़े का। मान ले, अब इतना तो मान ले, अपने सबके गोड़ा जाए, तोहरे का हुआ? के खेतवा गोड़े? हम गोड़ी है, गोड़े की है, वह गोड़े और का भाई, कौन वाले गोड़ी है? ए, ट्रैक्टर है, 3 बिस्सा खेत गोड़ी है। 3 बिस्सा ज्यादा है? अब ले ज्यादा है। हमरे हियाँ सिर्फ ज्यादा से ज्यादा खेते तक घूमे जात रही, बस हम सब खेत गोड़ाई, हम सब ट्रैक्टर से बोआई थे यार। 10-10 बीघा हम ट्रैक्टर हलाई ना दी। ऐसा है अब ले आ। कि जब तोहका ट्रैक्टर से जोतावे के रहन, बोआवे के रहन, तो वैसे लग जाता, बड़वारे घरे कह देते, हम सब वही किसान, हमारे सब खेती बाड़ी है। ई ना है कि सुबेरे के गए, संझा वही खेते में इतनी दूरिया खुर्चा निरावे। आज सुबेरे से वो कतौ हुआ खटिया बैठी हैं, कतौ हुआ बैठी हैं, तेनका वैसा राजा महाराजा घर ले जाता, कह देता, बैठे बैठे वो खटिया पर रहती गद्दा पे, और वही पे इनका खाना जात, पानी जात, तो दू ठे नौकर लगाई देते। देखा। और हमारे घरे इस तरह चले वो लेना। नहीं, देखा, बात बताई साहब। भाई देखा, लड़किया ही हमरे हियाँ कबो काम तो केहे ना आया। अब हियाँ आया, तू सब सिखौबे पढ़ौबे तब तो सीखिए कि तुरंते ले जाबे, नाच देबे, चले लगे। जाबे ना। अरे, ई घोड़े के बात है, ई जान ले क्यों कि लगे खड़ी ना है, वो तो अकेले बैठी रहे, अकेले ऐसे जहाँ गोगवन की नहीं लपटिया रहे, जो मन कहे करे, नहीं तो केहू से न बोले, न डोले। आदमी कौन सा उरी सिखाए, हमेशा भरुआ रहती है, हम और बोलती बोलती ना, कुछ बताती ना। अरे, अब का करें, जब तू सबे जीरा छिड़के रहा था, तो का करें? सुन ले, हम कबो बताइत ना नैहरन, चाहे हमरे ऊपर दुख पड़े, चाहे सुख पड़े। अब आज जब बात खुलिन गया है, तो हम बताइन देबै। ए जौन आटे, अम्मा जौन कहा थी, कहबे करती, एऊ जौन हमसे आवत है ना, अम्मा की बात मानत है ना, अम्मा बाबू को हमहू को एऊ लगाए रहा। कहो। का हम गलत करी थे? मान लिया तोरे वहाँ दू जने। हाँ। तो हाँ, कहा न करे तो ठीक रहे। नहीं, काहे ना करिए भाई? तब तो हम तो महतारी बाप को कहा माना। अरे, तो इतना जिन माना, उतना ही माना जितना चले। बाबू, रोटी पानी करब, दुआर महार, कपड़ा लत्ता, सारा काम करब, खेतों में बराबर सब खटावत, सब सोचत हन कि चला साथे साथे उहू कर। भाई देखा, खेत कबो गोड़े नहीं बा, खेत न गोड़ पहले पाए। सुन ले, हाँ। यही बतावा, ये सबेरे से उठी हैं, दोपहर में खाना बनाई हैं, तो कौन जूनी टहले जाई हैं, और आओ बहरे से आप तनका ई पदे आ रोटी पानी दो, खाना देख चाहे कि ना देख चाहे? अरे, वो तो है ही है, ये बरस घरे में बाटी। तेनका केथा बरे सिखाई के पठाया, ये बरे पठाया है? भाई, अबे लड़किया है, इतना समझदारी ना बा जितना तोहार बा। ओका समझा करा, तुहूँ रच के मान ल्या, तोहरो बिटिया होइहैं, कतौ जइहैं, अगर यही तरह परेशान होए तो वो तोका तकलीफ न होए। बाबू, ओकरे बारे ना बोली, एक नंदिया है, बैठी रहा तो उसे कुछ ना करौती। जैसे हम केहू बिटिया ही, ऐसे नहु बिटिया जाए, जइहैं, चली जइहैं, तय अइहैं। बोल ले, अब देखा हमारी बिटिया पाई चढ़ गई है। अरे, पहले देखा, मान ले बहनी के बारे बात करती है, जैसे नहु केहू बहन रही, जब बेहुआ रही, सुख दे रहा। हाँ। अबे हमहू अपने केहू का सुख देते, अपने किया जाए, तो ओका सारी जिंदगी कराइन के बा ओका। हाँ, अरे तो धीरे धीरे करे ना, एक बार तो केहू ना करवाए। बोलू जिन, तोहार बहुत गाला चलत है। अरे भाई, अब थोड़ा ठंडे तू चुप्पे रहो। कबो ना बोलत रहे हम। हाँ। आज लेकिन जब बाप तक का बात पहुँचिन गया है, जब माँ बाप दुआरे पाए गया है, जानिन गया है, कबो ना बोलत रहे, पूछा। हाँ, हम बोला, हम फोन कइके बोला है। ये बारे बोला फोन कइके? नहीं, नहीं, फोन वो कइके बोलाए नहीं, हम उनके खुदे करे रहे। खुद हम कह रहे फोन भाई, हम कहे लावा हाल चाल ले ली, तू सब कबो फोन करबे ना। फोन सोन का करी, जब जरूरत पड़े तो करी, कौन जरूरत नहीं पड़ता। हाँ, कौन ना देंगे, साने ओटे अगर देख लेंगे ना, तुरंत कहीं कैसी बतलात रहू, कैसी चौचाल करत रहू। ऐस ना होत कि सारा दिन तू काने में लगाई बिजी रहा, जहाँ होता। अब हुआ तू खुर्चे गए हा, अब इतनी दूरिया से इनके सुबेरे के गए आ 7 बजे के गए यहीं, और न रोटी न पानी, बताओ हमका सब खाए पिए के लागे ना। अरे वो तो लगबे करे, का बिना खाए पिए चले? तो रोटी पानी बनाइ देते, ओकरे बाद जाते खुर्च के जल्दी चली आते, चलते ही खाना वाना दे। चल अब तुहिन समझा दिया अपन, हम सब कुछ न कहब। हाँ। बाबू बतावा, जौन दू तीन बस्ता मरचा लगाए हैं, अब मरचा गोड़ देतन कुदारी से, यही सब गोड़ देतन। मान ला महतारी बाप है न, सब बहरे बहरे करा, हम घरे टहल जितनी यहाँ करी है, लेकिन ये सब सोचत हन कि बहरवो करें, घरवो करें। चला धीरे धीरे तू ऐसे करत रहा भाई, देखा अब एमा झंझट न बा, पाला का हो भैया, हैं? सही है। ठीक है, चला अब एकर ना ध्यान देहो, थोड़ा इनका सिखाए पढ़ाए जा, थोड़ा साथे साथे तुहू रहवा करा, जौने घरे काम बढ़िया से होइ जाए, केहू जाने केहू जान ना पावे। अरे हम सिखाओ सिखाओ, हम उबिया गए इनसे। हम कहते हमरे साथ वाला पिया रहा, इनसे हम गोड़वउबे न करी, खाली वहीं बैठी रहा, कम से कम देखत रहा, करत रहा, दोनों जने रहा, मुँह बोला रहे, सहरा जाए। देखत है बाबू, करे तो जिताने ना, ना सबके हाड़ा दतई तरह घेरे हैं, बिना केहे सब गुजारा हमारा है, देखिए घरे में, ओकर देखात है। एक दिन ऊपरी पाथा गई, वही ऊपरी के लगे बताओ। फूलत यहाँ, आए, आ एक ही ऊपरी, ओका ऐसे, ऐसे टोवत यहाँ। अब हम खड़ी होइके इनका देखत आई कि अब आवे दुल्हनिया, अब आवे दुल्हनिया। बतावा इनका इहे कह के पठाए यहाँ तो, कि जहाँ जाओ तो पूरा छिकरत रहो, ऊपरी दिन भर पाथो। ऊपरी हमरे हियाँ नाहीं पाथे, यहाँ तोरे हियाँ आए हैं भाई, चाहे ऊपरी पथावा, तो चाहे नाहीं मानत हम इनका कहे के ना चाहे कि हाँ अम्मा हमसे नाहीं बनता है, का हमका बताइ दे, हम इनका बताइ दे ना। नाहीं बनत है, तब प्रयास कोशिश करत रहे, तो कहे का अब यह दिन दोपहर बैठी यहाँ, जब भी हमसे न बने, तब भी बनाऊ। हाँ, वो तो जियान तो वही, करत तो वही। भाई, नहीं, ते करा, घर में तो ना चले। चार ठी गोरू वहाँ, खेती बाड़ी है, ये तो काम करबू भाई तरह। भैया, तुहिन समझावा चला, तनी। ठीक है, हम भी देखा। हाँ। जोन काम रहा वो करे, मेहनत वाला हमका कहवा करा। ओकरे बाद हम दोनों जने मिलके कर लेंगे। तो हो भगवती गाड़ू काम ना है। हम और बिगड़वा वही में। तो काम नहीं बाटे, तू और जात रहत है, गोड़ के नहीं धले है, साइकिल ला, अमर अमर करत रही, हम टहल करब। देख ले, हम और बिगड़ा जाए। अरे, तो बिगड़ा जाबे करबे, जब तू दिन में घूमबे, तो बिगड़ा न जाबे। घूम इतना ही सारे सामान एक चाहिए, लेकिन अब तोहरे सामान हम बिगड़वावत यहाँ बस। बाबू, कुल मिलाए के जब देश परदेश कमाए न जइहें, चूल्हा रखइहें, त नइनही के इज्जत होए, न हमरा एको पैसा का। सही कहा। नहीं तो तू अब ही लगते इनका लेके जा। ये परदेश करे बड़े पगलान यहाँ, सुन दे, सुन ले तो अब हम अरे, अपने बात क्या? अपना ना जाए भाई, इनका कहत है। ना कहत है कि हमका लिया इन जाए, लेकिन देश परदेश कमाए ते नहु की इज्जत होए, हमारा होए। हाँ। जब रुपया पैसा ना तो हाथ दो सहूर है, कबो न तोहार इज्जत। हाँ, बताओ तो ये देखा, ये सब फोन फाटक है कि बोलावा जिन करा, ना तो रोवा करा, जौन कुछ होए हमसे बतावा करा, अब समझ के ले जाए। नहीं, इनका वही बीते गए हैं, वो फोन करके बोलावे। तब क्यों ना समझते हैं, दवाई वाई कुछ ना लौते हैं, कहियो तोरे रोजे बुखार पकड़े बाटा है, जा पकड़े है। अब बुखार तो भाई चले बा। अरे चल है बाबू, सब तनी नरम गरम होत रहत है, का हमरे ना होत बुखार उखार, हम होत मनई नहीं। हाँ, हाँ। लेकिन अब वही समझ के मिल जात है। चला ठीक है फिर, ऐसा ना बिटिया देखा, हम यह बेरे आए समझा देते ही, थोड़ा इनके कहा सुना के जा, तू थोड़ा ठंडे दिमाग में रहवा करा, ज्यादा गरमान रहवा इनका कायदे से समझा दे। हाँ, हम कायदे से समझा दे। हाँ। नहीं तो फिर ठीक ना होए, फिर सरिया हुई तोहरे न घर। चला ठीक है, हम समझा देते ही, परेशान जिन होवा। ठीक है, और हमहू का होत है देर, हम तो जल्दबाजी में चला आए हैं। देखिए, हाँ, ये देखा, 1 बजे। चाय बना लाए? नहीं, अब कुछ नहीं, चाय वाय न पियब, बस ठीक है, अब हम जल्दी आ नहीं जाते ही चला, हैं? अरे कुछ खा ले तू, वह सियरा सियन्नी जमाने का है, पानी सानी बिटिया के कान क्या भेज छोड़ा हो, इनके सियरा सियन्नी अम्मा के जाना, वो बात खत्म करा अब। अबे पूछत नहीं, अब देखा, अबे पूछत नहीं, अब इनका दौड़ के जाए के ना चाहे तो यहाँ मुँह ना बैठी है, का होता है, का? भाई, अब बाबू जब हमरे खिए ना पानी पीते ना, बे पुरानी परंपरा निभावत, हाँ, बिटिया खिए ना खातन पीतन, तय जानत है। भाई, इस जो ना हम थोड़ा ये कहत है, चाहे वो पिए खाए, चाहे जिन पिए खाए, मुला तोहार धर्म है, चाय बनाए के, और जो जौन आटे, लाइके इनके लगे चाय नाश्ता धरे, चाहे पिए खाए, चाहे जिन पिए खाए, तोरे दुआरे आए हैं। चला, जाए दे। जा, जा, अब चाय साय बनाऊ, और हम कोनो बात नहीं ना। चला, तू आराम करा, जाए जी ना। चला, ठीक है, ना जाबे फिर। हाँ, चला। अरे राम रे। चला ठीक है बाबू, फिर चला है। हाँ, चलता है, लेकिन देखा बेटवा, जैसे वो बिटिया है, वैसे तुहूँ बेटवा है। हाँ। तुहूँ थोड़ा हिसाब से रहा और तुहूँ बिटिया हिसाब से रहा। और देखा महतुइन, तुहूँ जौन आटे, थोड़ा देखा कि लड़किया है भाई, अब एक माई बाप छोड़े यहाँ तो एक माई बाप जान ला तो मिली है। हाँ, ठीक है, हाँ। मुदा ई है कि अब इनका ना इतना शासन के रहबा तो और अपने मन का हो जाई है। हाँ, वो तो सही है। तनी कड़ाई के रही थे, जौन आटे ढंग नहीं, नहीं, ठीक है, बहुत मनई की न्याय रहा है। हमरो बिटिया है, का हम बिना बिटिया के नाय ना, हमरो बिटिया है, हमरो बिटिया चराए आई। हाँ। तो वैसे यो बिटिया है। नहीं, ठीक है। अच्छा, तो सबको कायदे से रहा, अब हमका जल्दी जल्दी आवे के ना पड़ा। तुहूँ फोन फाटा, जब कौनो जरूरत पड़े तो करा के हो, प्यार से जौन कुछ होए, ना बने, ओका पूछ लेवा कर। हाँ, उहे तो कही थे। हाँ। ठीक है, चला फिर, हैं? जा। चला, जा। अच्छा, चल तभी। जा।